ये हमारे डार्लिंग, भगवान कसम, जब तुहे छुई ला ना, तो ऐसे लागला रामदे कि जैसे दहिया में पूरा करंट उतर जाला। बहुत नीक लागला तुहे छुअत हमारे डार्लिंग, बहुत नीक लागला। हमहू सुखे बहुत नीक लागत है तुहे छुअत, हमहू नीक लागत है। अरे दखनाही, दखनाही रे, हाय केक्का रोमांटिक सीन चलत है, तनी हे आता। अरे हाँ हो, के चिपका चिपकी मचा है ई जुनिया से। हाय रे मोरी मैया, ना रात देखिन ना बिरात देखिन, ई जुनिया से सुहाग रात इनन का चालू होइ गया रे मोरी मैया। अब का करे का हमरन के रे दखनाही, तनी देखा त जाए रुक के कि सुखे भैया ई अंग्रेजिनिया से का का बात करत हिन। हाँ हो ललका जीजी, तू सही कहत हो। सुना जाए, सुना जाए खड़ी होइके कि सुखे भैया का बतुआत है वसे। ये हमारे सेनोरिटा, सुखाइन हो, सुखाइन। का हो सुखे, बोलो। ये हमारे सुखाइन, तू इतनी उज्जर हिउ ना, यह मना कहत है तुम्हें करेजवा में भर के, और इतना चुम मिली, इतना चुम मिली कि का बताई तोहसे कि कितना चुम मिली। हाँ, तो उ तो कुल ठीक बाटे हो सुखे, लेकिन जब बम्बई में हमरे लोग सुहाग रात मनावा गवा गए रहा, तो यह का करे, कौन जरूरी रहा एड बेड सजावे का, यह कौन जरूरी रहा सुहाग रात मनावे का? का सुखाइन, का बात करत हिउ? अरे, उ बम्बई रहा, बम्बई में सुहाग रात मनाइन, उ अलग रहा। अब यह कुल रीत रिवाज, रस्म के साथ साथ सुहाग रात तो एक ठो रस्म हुए। अब गाँव में आवा गा है तो गाँव वाला सुहाग रात मनाए लिया जाए, हैं? अचंता हिउ, एक दिन तोहसे दूर नहीं रहा जात है हम्मे। इसे हम्मे जतने तोहे चुम ली, वतने नहीं पेट भरत बाटे, ता ई कुल ना सोचो। तो जनते हिउ हमरे हईन भौजी लोग सब सजाए दिन बेड वेड, त का करे के हमरे लोग के मलगुग्गा मारी लिया जाए हमहू तू। आय, का कहत हिउ सुखाइन? बोलो, जौन तू कहो तौने होई आज। ठीक है सुखे जी, जब रीत रिवाज रस्म के बात बाटे त ठीक है। हाय रे दादा रे दादा, ई तो बड़े रोमांटिक है सुखे बुढ़ाबू। पूरा रे दखिनाही, जतना तो चलनिया के बापा ना ये रोमांटिक, जतना ये सुखे भैया बाटे। भाई बतिया तो हमहू कही था ललका जीजी, जे तो कलुआ बप्पा इतना रोमांटिक हुए होते ना, तो न जाने कै कल्लू आ गए होते अब लिट्टा। का हंसत हिउ ललका जीजी, कौनो गलत कही था? का करबे रे दखिनाही, जब हमरन के मर्दवे देहाती है, आ सुखे भैया दिल्ली बम्बई घूमे टहरे हैं, दिमगवा खुला बाटे, तबे तो देखो अंग्रेजिन मेहरारू पाए गए हैं, देहाती बुच्चड़ी नाय बाटे, सिर्फ शरीरिया से सुखे हैं, लेकिन अकिलिया से ना एकदम हरे भरे हैं, रोमांटिक है, नशीला है, नशीला। नशीला? त सुखे हौ, का कहत है, जाई दूधवा उधवा ले आई, पीबो? आय? सुहाग रात में सब अपने मर्दे का दूध ही दिया था पिए का, हमें देखे रहे ना पिक्चरवा में, तो जाई ले आई दूधवा, एक गिलास पी लियाओ। चाहे ते दूध, दूध, हमरे एनर्जी बहुत बाटे, तू परेशान ना हो, बस तू बैठी रहो हमरे समनवा, और हम तुम्हें टुकुर टुकुर ताका करी। नाही सुखे जी, दूधवा तो लाहिक परी ना, पियक परी तुम्हें दूधवा। आ का सुखाइन, फिर वह बात, कहे ना हमरे बहुत एनर्जी बाटे। और जानत हिउ, हम दूधवा उधवा पी लीला ना तो मताई जाइत है। हमरे लिए दूध और भांग यक्का है, हम सुस्त होइ जाइत है, सूत जाइत है। तो का चाहत हिउ सुखाइन, कुछ ना होए आज, सूत जाई हम? सुतावा चाहत हिउ हमें का, बताओ। अगर सुतावा चाहू तो तुहो बताई दियो, हम जाई मुरिया के सूत जाई हुई बेरिया। ये तो बुढ़ाऊ, तब चीज कहा बानर यस आयो, दूध नाई पीते हो। मनई दूध बारी पियत है तो तनी तंदुरुस्त हो जात है। और ये का कहत है कि हमरा नशा चढ़ जात है, सूत जाइत बाटे। नदिया काड़ू। अरे दखिनाही, खाता पीता शरीर रहत ना, तैसा कंकाल तन फ्रेश नाई लगते सुखे भैया, सुखान नाई होते अभी तक। अहोय, अहोय है कंकाल। जा हमार बड़के जज्जा, डरवाई दियो, हम नहीं का। केतनी बेशरम है तोहरा दूनो जनी, आहू दूसरा के ताक झांक करे भतारी काटौ लोग। अरे नाई हो बड़के जज्जा, उ तो ललका जीजी हमें बलाई ली। अरे बड़के जीजी गुस्साओ ना, गुस्साओ ना बड़के जीजी, ई बुढ़वा जन है सुखवा, बड़ा रोमांटिक है, वो बतिया हमरे सुना लागा गवा के हम हुए दखिनाही, बड़ा मजा आवत है सुनत का हमन के बतिया, तनी तुहू सुना त बड़की जीजी, बस तुहू के मजा आई। ऐसन बात करत हैं सुखे भैया कि तारन के बहुत मजा आवत है सुने में। अरे बड़के चाचा, बड़ी कच्ची पक्की बात हुआ था। अब जा तो तुहू सुनबो ना, तब अपने मुड़वा पे, कपरवा पे हाथ धइले अबू हाथ। कवन बात हुआ था जौन हम कपरवा पे अपने हाथ धइले अबे? मर्द मेहरारू हुआ, बोलत बतुआत है, सूतत बैठत उठत बाटे, तने हमरे का कौन काम? चला तू भतारे काटो लोग यहाँ से कि लगाए तारे मर्दन के लगे फोन। हाँ? अरे बड़के चाचा, अरे बड़के चाचा, रिसियाक नाई चाही। तनी भर अपने सुनो का कहती, बहुत मजा आवत है सुने में, बहुत मजा आवत है। भतरा काटो लोग, मजा मारत हूँ खड़ी। से बात करत है, चीत करत है, ताकि कल्लू बप्पा अइहैं तैसे हमरहू सब बोला बतुआवा जाई। सुन लिहा बड़के चाचा, रिसिया ना। ई त बतिया सही है काकी, दखिनैया भतरा काकी, अति झिनकनू बप्पो है, कबो हमरे कोरिया तकते नाई है, उहे पुरबैया, उहे पुरबैया। त ला तनी सुन ली सुखे भैया का कहत है, त वही हिसाब से हमहू झिनकनुआ के बप्पा से कहा, त के जाने हमरे सब में प्यार मोहब्बत और ढेर बढ़ी जाए। ला सुनी ली, इनके बतिया मानी ली। ठीक है ललकी दखिनैया, जब तोरा इतना कहते हो त सखी सहेलन के बात थोड़ी ना टाला जात है। ठीक है, सुना जाए, चल चल सुना जाए, का कहत ही। जब निकलीला घर से बाहरिया, चाहे सभे लड़ावे नजरिया, सभे छुए चाहे मोरे गोरे गाल रे, गोरे गाल रे, है गोरे गाल रे। हे गोरी तहर, हे गोरी तहर, हे गोरी तहर चुनरी बा लाल लाल रे, रोड पे चलेलू कमाल चाल रे। नजर आइ गई, नजर आइ गई, सैया मोर गोर दहिया नजर आइ गई। नजर आइ गई, नजर आइ गई, सैया मोर गोर दहिया नजर आइ गई। नजर आइ गई, सैया मोर गोर दहिया नजर आइ गई। जब हम पहिरी कुसुमदार साड़ी, तहर राजा भौजी दिया के जरी जाली। नजर आइ गई, नजर आइ गई, ओ नजर आइ गई, सैया मोर गोर दहिया नजर आइ गई। नजर आइ गई, नजर आइ गई, सैया मोर गोर दहिया नजर आइ गई। ये डार्लिंग, गनवा गावत गावत पियास लाग गए, गिलास पानी दे दिया ता। हाँ सुखाइन, काहे ना, दीत है, रुका तू बैठी रहो, लाइत है पनिया गिलास।